ओ, हियाँ का करता है? खड़ा ही। अरे, खड़ा है कि हम दू जने लड़त है हुआँ, तू मजा लेता है? मजा लेबे, बताओ, आज छोड़ा ना। अरे यार। तू, अरे। जौन आटे दोनों जने लड़ के हाथ गोड़ टूट जाए, एक तो मोड़े टूट जाए, तू जौन आटे हियाँ मजा ले। अरे यार, हाँ, मजा ना लेता ही। नहीं तो का करता है हियाँ? आज छोड़ा ना सकत रहा है। अरे तो दोनों जने लड़त, हम का छोड़ाई? बताओ तो, हियाँ नहीं मजा लेबे खड़ा होई के। तो कहो, हम बुढ़ाई दे हुआँ, हम झगड़ा करते ही, तू आके हमका समझा ना सकता, छोड़ा ना सकता? अरे तो यार, दू जने लड़त, हम का करे बीच में? काहे के ना, ये काहे के? अरे यार, तू काहे? अरे। अरे कहाँ तहीं रुक जा, जा जिन तेहा के समझत है कि नाहीं? का तुमको छोड़ दे, हमको जाए दे बस, बोले जिन। अरे हम कहा तो हमार कौन गलतिया बाटे? तोरे साथे एक पल न रहब हम, बस हमका जाए दे बस, बोला ना तू। ज्यादा दिमाग खराब करे बाटू। का दिमाग कटाई, छोड़ दे बस, बता देते तोका हम। तोरे साथे एक दिन रहब ना हम, जब तक अपन आदत सुधार ना लेबा तू। अरे तू हम कहा था तेहान यहाँ जितना ना इस तरह तेहा के ना चाही, समझत है कि नहीं? एक एक घंटा बतलाथे के ना तेहा है। अरे एक एक घंटा बतलाए तो भैया हम ही वकील, हमरे पास क्लाइंट है जवन, उन्हीं के समझावे के पड़त है। अब बतावा, ये खौरे मेहरारू के जौन आटे, ओका जौन ससुरे वाले बहुत जौन परेशान करे यहाँ, तो वह कहिस वकील साहब कत बताओ कैसे हमका एक इनसे छुटकारा मिले, तो वह यह बतावत रहे है कि एक काम करू, बढ़िया जाऊ कमरा मा, ब्लाउज सिलाउज फाड़ के ओकरे बाद गोहार लगाओ भागू, तब जौन उनके से के ऊपर केस तगड़ी बने, और तू जौन आटे उल्टा सीधा समझ ले तू। चाहे जौन समझो तो हमका तो ना समझा दे कबो इतना अच्छा से, जौन उनका समझावे चला बाटे, लाए लो नहीं रहा, हम जात ही। अरे तोहका हम समझाई कैसे भैया, हमरे ना समझ में आवत बाटे। कहो। का बा? मतलब देखत हा वकील साहब अपने मेहरारू से लड़त झगड़त हा। हाँ। हियाँ आराम से देखत हा तू। चुप रहा यार, इतना दिन बाद झगड़ा देखे के मिलता है, मजा आवत रहा कि। अच्छा, मजा आवत है। हाँ। आ कल का तोहरो मेहरारू तोहरे साथ ऐसे लड़े तो? अरे, तो हम थोड़ी छोड़ब, हमका मजा आवता है, हम पे अरे, देखा। दू जन लड़ा था, हमका जाके समझावे के चाहिए, हियाँ मजा लेता तू, ये सहूर है तोहरे। तू ना मानबू, हैं? तू ना ज्यादा हमार मूड ना खराब करे, बता देते। तू अपने रास्ते जा, हम अपने रास्ते। अगर तू गऊ ना तो जान ले हमरे लाश पर से गुजरती है। मंजूर बा हमका। कहा, कहे रे कि दिया ना, दे भाई, भाई, खा भरे कर, या वो सही, बता देते ही। बहुत ज्यादा दिमाग खराब करबू तो। तू चाहे जोन कहले, हम जाब तो जाब। बड़ी दिमाग लगाए बाटू। कबे है? कहवा? तो साले मेहरारू काहे मारता अपने? ये तो है, आजकल मेहरारू के ऊपर ज्यादा हाथ छूट जाती है, हैं? ए, कॉलर पर से हाथ हटा ले। अबे तू हमका जनते ना, वकील ही बता देते ही। वकील है, कचहरी के वकील है। तू का कबे मेहरारू के ऊपर हाथ उठाओगे तू, हैं? ए! हैं? बस बोल, का बा? हम कहते पहले इनके कॉलर छोड़ा। कहते कॉलर छोड़ा ना। तू हमरे आदमी के मारबे, हैं? तू के होत है मारे वाला? हम जाए, हम दू जने चाहे जोन करी, तोसे का मतलब बाटे? अरे तोहका मारत रहन ना। चाहे मारे पीटे तोसे ना मतलब बा, बता देत ही। आवा चली। सावन में जौन जौन सामान तोहका चाहे लिस्ट बनाइ ल्या, ओकरे बाद जहाँ घूमे के होए ओका हमका बताइ द्या। बहुत ज्यादा दांत फाड़त है का हो? हाँ? यार, के ये समझौता कराए दे वकील साहब, बहुत प्यार से जाता है मेहरारू के ऊपर हाथ धइ के। हैं? ये चीज कहा जाए, दूसरे के बीच में उंगली न करे के चाही। इतना मजा आवत रहा, हमारा मजा किरकिरा कइ दे है। जैसे पैरवा छटाई कर, जैसे थोड़ थोड़ अपने जुबनिया छटाई कर ले करा। फालतू बोला ना, ठीक है ना? एका सब काम करे तो कहा जिन, घूमते रहबे हमेशा। थोड़ा पिया तेला मुँह ठोक दे। ई बतावा, आज तक तोहार मूड़ कबो ना पिरान, आज कैसे मूड़ पिराए लाग? ठोंका गा है। कैसे? वकील के मेहरारू ठोंकी इनका। काहे बिना? वो दोनों परानी झगड़ा करत रहेन है। हाँ। इन्हें उस बीच में जाके प्रधान बनता है, वहाँ जनवावता हम में नहीं। तो? तो का, दोनों जने पकड़ के नहीं मारेन। तू बहुत ज्यादा नेता बने जात है ना, वहाँ समझावेगा, भले पाए हा तू आज। अरे, जब दुई परानी लड़त हैं, तो हम कहे का बात है, समझाए दी। हम कहा त दुई मनई के बीच में तिसरका के पड़े के ना चाही, उनके दू परानी के बात रही, अपन समझते न। चला आवत है, ठोकी था वहीं। वकील साहेब, वकील साहेब, वकील साहेब, हमका लागत है ये नाई ने। का बा भैया? अरे, कहत ही बहन जी, वकील साहब बाटेन? हाँ, बाटेन तो। अब बुलाए दे, तनिक काम रहन है। एक काम करे आप ना, ऊपर बाटेन छते पे जा, चला जाए। चलें, ठीक है। वकील साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठे। वकील साहब, आपसे थोड़ा काम रहन है। बतावे, होइ जे काम। वकील साहब, हमका ना हमरे मेहरारू से तलाक चाही। अरे यार, तलाक तो हम ऐसे चुटकी बजाए देब तो होइ जे। अच्छा, ई बतावा। हाँ वकील साहब। कै साल होइ गए शादी भए तोहे? साहब, अबे परसों ही रही शादी हमार। कहो, परसों शादी रहिस है और तू इतना जल्दी तलाक ले लाग्या? हाँ वकील साहब ना, ओमा रीजन बाटे। कौन रीजन हो? रीजन ई बा ना साहब कि कल रही हमार सुहाग रात। हाँ। और हम जैसे गए कमरा में ना, हाँ। उनसे कहे घूंघट उठावा। हाँ। तो वो हमका अढ़ाई दी कि नहीं तू घूंघट उठावा। हाँ। हम कहे हम ना, तू उठावा। हाँ। फिर जो ना हमका कहे कि तू उठावा, इतने में तो हमका डाउट होइ गवा। का चीज के? अरे कि साहेब, ई पक्का जंगर चोट्टिन है। अगर हम आज एक एक काम कइ देब ना, भियान से हमका अढ़ौते रहे। बतावा। अरे यार, हाँ, तू एकदम पागल है का? अब हैं? वकील साहब, एमे पागल वाली का बात है? अच्छा, ये बताओ, बियाह होत है, हाँ। पहिल दिन जौन आटे सुहाग रात के दिन आदमिन जौन आ मेहरारू घूंघट उठावत। ना, ना वकील साहेब, हम कहे जौन आटे जब ये अपने हाथे घूंघट उठाए ना पावत यहाँ, तो और कमवा कजवा कैसे करिहैं? अब हमका चाही तलाक है। अरे यार, का बताई, चला भाई, जिद करता हाथ कराए देबे, हमका का। हाँ, हाँ, तो का का लागे? अरे यार, दुनो जने का आधार कार्ड लागे, ओकरे बाद अगर होइ सके तो शादी कार्ड उहे, मतलब, मंगाए ले है, लेकिन मेहरारू तोहार राजी होए तबे होए। हाँ, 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 वकील साहब राजी कराए लेब हम। ठीक है, जा व्यवस्था करा बस तू। इनका प्यार से समझाएब, इनके समझ में ना आवत है। लागत है जौन ना चाहत हम, उहे होए। ए गंगू, हियाँ आवा। का बा काका? भैंसिया बान्हत है तो ओका पगवा छोट के ना बान्ह सकते? काहे छोट के बान्ही बताओ, जना ओके गटाई कस जे। अरे यार, तोहार भैंस हमरे भैंसी के मारत है। अरे यार काका, जानवर है, लड़ गए तो का भवा? जानवर ना है, ओकर सींगे कितनी चोखर चोखर बा, 10 दाँत का सींग रेत देत नहीं रहते। अरे तो काका भाई, ताहे मुँह न रेती दे, बताइ देत ही तोका हम। का कहा? होश में बोला, बताइ देत ही। अरे धकिया है जिनिन, बताइ देत ही। मतलब तू ना ओके सही करबे? काहे सही करी बताओ ता? सब दिन हमार भैंस ही बान्ही जात है, तू आज लाए खूंटा गाड़ के बांध दे, तो का करी? मतलब आज हम लायक बान्हे आज? अरे तो पहले हियाँ ना बान्ही जात रही तो ठीक है। नहीं, हम आसमानों में बान्ही जात रही ना, ऐसे तू बात करता है। अरे चला, तोहरे जितना एरखा दोख परसन ताप बा ना, सब जानी थी। परसन तापक मारा लायक हियाँ बान्हे लाग्या। मतलब हमरे परसन ताप है, तू है तो दूधे के धुला है ना? अरे, यही है का? ओकर जौन कहते सहूलियत से ओकर पगहा छोट कइ दे बस। हम कुछ न करब, ठीक है? ताहे देखा हमेशा कुल मन बड़ाई न चले, बतावता। मतलब अगर फैलाए के पगहा बड़ा बांध है, हमरे भैंसी के मारे हियाँ हम ना बानी, ईर्खा दोख के मारा। हाँ, तो बतावता, जगह हमार रही, अल्लाह जौन अटक खूंटा गाड़ के जौन भैंस बांधे लगे, तब हम सब संतोष कैलिन। अब कौन जगह तो है, कौन जगह अरे, तो है? जहाँ भैंसिया बांधत है, बतावता। चली जौन अटक इहो खाली कइ दी जगह, आज चढ़िया मुड़वा पे। खाली करे ना कहते, ठीक है? हाँ, बतावत ही, हमार भैंस जहाँ है, यहीं रहे, ना जाए कतौ। अगर तोहार सौदागर का है, ओकर लइके जा आपे भैंस, चाहे ना लइ जा, हमसे ना मतलब। आपन एमूज कराइ ला, हमरे कइती पानी न जाए के बस। अरे तो बताओ, तब बरसात के पानी केउ ना रोक पाए, तू रोक ले बाटे। हम ना जाए देब पानी फिर। अरे कैसे ना जाए? अरे देखी तोका जौन, अगर बरसात के पानी रोक ले ना, तो सांस रोक देब हम। का कहे, सांस रोक के दिखावा। ये का झांकता हो? वाह, देखा। तू ज्यादा बनता है काका, अगर बुढ़ान न होते ना तो भाई एक आध मुक्का चापिन दे। नहीं मारे। जा छोड़ा दे। अरे हम ना जाबे, लड़ाए हैं, हमहू देखब बस अब आराम से। अगर तोहार भैंस तुराई के हमरे दुआरे आए ना, तो ओका बांध लेब, बता देत ही। जेका मन कहे बुलाए ला तू। अरे जा, तोहरे ऐसा ना बहुत जने आयन बान्हे बिना, तोहरे बिना तो हम अकेले काफी है, ठीक है। कहो काका। का? देखत है, हम तो हियाँ लड़ा जात है, ए आए के मजा लेत है। तनी तू यार देखत रहे, हम बाथरूम के क्या बताई, मजा लेब। कहो, हियाँ का करता है? खड़ा ही। अरे खड़ा है कि हम दू जने लड़त है, हुआँ तू मजा लेता है? मजा लेबे, बताओ, आज छोड़ा ना। अरे यार, तू। अरे जौन आटे दोनों जने लड़ के हाथ गोड़ टूट जाए, एक तो मोड़े टूट जाए, तू जौन आटे हियाँ मजा ले। अरे यार, हाँ, मजा ना लेता ही। नहीं तो का करता है हियाँ? आज छोड़ा ना सकत रहा है। अरे तो दोनों जने लड़ा था, हम का छोड़ाई? बताओ तो हियाँ नहीं मजा लेबे खड़ा होई के। तो कहो, हम बुढ़ाई जाऊँगा, हम झगड़ा करते ही, तू आके हमका समझा ना सकता, छोड़ा ना सकता? अरे तो यार, दू जने लड़ा था, हम का करे बीच में? काहे के ना, काहे के? अरे यार, तू काहे? अरे। का हो, झगड़ा शांत होइए का? हाँ, शांत होइ गया झगड़ा। हमका काहे मारता है यार तू? अरे यार, पता ना, बताओ दुनिया, हमका मार मार जाता काहे मिले? दांत ना फड़ा ना दांतवा देता, तोड़ा भाई, हम बता देते ही। अरे, जब ये खड़ा होके मजा लेबे तो मारिए है ये। यार, अजीब आदमी है यार, केउ लड़े सार बचावे जा तो मार खा, अगर दुनिया लड़ा ना बचावे जा तो मारे आइ के। ता उसे सहूरे है। तो और भैया, भौजी, बहनी, बाबू, अरे का हाल चाल है? तो अगर वीडियो आप लोग का अच्छा लगा होए तो प्यारा प्यारा कमेंट कर दिया जा, और जे नए लोग हो चैनल सब्सक्राइब कर लिया जा। तो भैया, आप लोग का आज एक संदेश दे चाहत ही, आप लोग हमरे बात का थोड़ा गौर करिहैं और ध्यान देत जइहैं। बरसात के सीजन चलता है, तो कल भैया हम कतौ जात रहे हैं तो जूता जैसे पहिरे ना, तो पता ना कैसे गुलगुल गुलगुल लागत रहा है, तो जब निकाले हैं तो इतनी बड़ा भाई साहब केचुले का बच्चा निकला है, कीड़ा का है। कीड़ा का बच्चा। वह कीड़ा का बच्चा निकला है। तो जैसे ना आप लोग देखत हा कि बरसात के सीजन चलता है, वही में जौन गर्मी पड़त है तो कीड़ा जूतम जाए बैठ सकत है, कौनो झोला होए, बोरी होए, आपके जैसे न ध्यान दे रहा करें। आजकल पहले तो रहा जमाना जैसे कहते हैं कीड़ा खटिया के जेठौत मानत हैं, ना चढ़ते हैं, लेकिन अब जेठौत ना मानते हैं, अब खटियो पे चढ़ जाते हैं। तो आप लोग थोड़ा ध्यान देइहैं, टार्च लेके जरूर पहुड़ा करिहैं बरसात के समय में। कहो। और का? नहीं भैया, देखा जैसे झोला में कौनो चीज हाथ ना डाला जाए, पहले ओका देख लिहा तबे पहले भाई, तबे हाथ डाला जाए। कौनो चीज हो, झरिया ले जाए, कथरी होए, कुछ भी होए। तो ये सोचे हम आप लोग का थोड़ा ये समय में संदेश एका दे दी, आप लोग थोड़ा गौर करिहैं। और भैया एक चीज देखत ही, आजकल भैया पता ना है कौन लाग तो कलयुग आया है, लेकिन यार जहाँ देखा तहाँ यार आज इस सीजन में खास कर बरसात में चारों तरफ लड़ाई झगड़ा काट मार बहुत ज़्यादा होती है यार। तो आप लोग भैया हम तो ये कितना कहब, थोड़ा भैया अपने मतलब अंदर नरमी लावत जा थोड़ के, झगड़ा लड़ाई करे कोनो मतलब राज ना विशेष, ठीक है। जिंदगी मिला है, आप लोग बढ़िया से रहें, खाएं, अपन परिवार देखें, महतारी बाप सेवा करें, हम तो यही इतना कहबे। केहू कुछ भी कहत है, ठीक है, ओका इग्नोर कर दे, ओका ध्यान न दे। हाँ, लेकिन अगर ज़्यादा कुछ होता, आप लोग कानून को सहारा लेत जाए, ठीक है ना, ई ताव न देत जाए, अगर असली बाप के औलाद हो, आवाज देखी जौन हो, ई सब ना कहा कर भाई, ठीक है ना, ई सब चूतिया लोग कहत हैं, मेंटल, जेकर दिमाग ना रहता है, ठीक है। तो भैया, अब हम एंड करते ही, बाय बाय भैया, जय हिंद, जय भारत।